ला बिटिया रानी, दामाद जी का जयमाला माल पहिनाओ निक के। हाँ, हाँ, भाग्यवान, तनिका देखो, जल्दी करवाओ, काहे से भाई, रातो होत बा, वहीं बियाह का समय निकल जाई, मुहूर्त उहूर्त, तो जयमाल होइ जाए जल्दी जल्दी, ओकरे बाद जौन है, बियाहे के तैयारी कई जाए। अरे भाई साहब, रुकिए, अभी कितनी जल्दी हो रही है आपको? अभी कुछ आपसे बातचीत हुई थी लेन देन की, ना कहीं कुछ दिख रहा है, ना आपने कुछ दिया हमको, पहले ही जयमाल पहनवा देंगे? ये कौन सी बात हुई? पहले जो बातचीत हुई है उसको फाइनल करिए, इतनी जल्दबाजी क्यों कर रहे हैं? अरे समधी जी, काहे नाराज होत हो? व्यवस्था होइ जाई हर चीज के, जौन कहे हन, अइसन बात नाई है। अरे अभी कहाँ समधी जी हुए, समधी जी तो होंगे शादी के बाद। पहले आप जो हमसे वादा किए थे उसको निभाइए, उसके बाद ही जयमाल पड़ेगा, उसके पहले कुछ नहीं होगा। अरे भाई, राम बुझावन जौन कहे हैं ओका पूरा करिहें भाई, परेशान हैं, थोड़ा प्रॉब्लम में है, धीरे धीरे कइके सब दइ लइ दीहें, काहे आप परेशान हो? अरे जयमाल वयमाल परे दियो, टाइम निकल जाई, मुहूर्त निकल जाई, सब तो गड़बड़ाई जाई, यही नाते अकतान हैं। नहीं, नहीं, ये सब कतई नहीं होगा। मैं जो है जयमाल नहीं पड़ने दूंगा। बिना शर्त पूरा हुए कुछ नहीं होगा यहाँ। चलो बेटा उठो, चलो यहाँ से। जब व्यवस्था हो जाएगी तब जयमाल पड़ेगा। चलते हैं हम लोग वहाँ बारात में बैठते हैं। अरे पापा, फिर नौटंकी शुरू कइ दिहो। कैसो तो शादी बियाह तय भा है, तू मरबो। हम्मे लागत है फिर से उसट कराई देबे हो तू। माहौल गड़बड़ाओ ना, होइ जाए दो बियाह हमार कैसो। देखिए जी, अपने पापा को कुछ समझाइए, बोलिए उनसे कुछ, शादी होने दें, शादी होने के बाद सब मिल जाएगा उनको। पापा, बखेड़ा ना खड़ा किहो, एका बताई दीत बा। चुप्पे-चाप रहो, बहुत ज्यादा बोलो ना। इतना दिन से परेशान हन, बियाह नाहीं होत बा, और तू भेड़ परत हो अपना ही बेटो के बियाहे में। तू लागत बा उसट कराई देबो बियाह हो, चुप मारी के तू बैठा रहो खाली बस। तुम ऐसा है, तुम चुपचाप बैठो, बहुत पिकिर पिकिर जबान मत चलाओ। पैसा मैंने खर्च किया है, मुझे पता है कितना लेना है, कितना देना है। तुम चुप मार के खाली बैठे रहो बस। अरे लखू, ई का होत बा हो? कौन ऊ लगाए हो तोहरे सब यार? जयमाल के समय निकरा जात बा, मने शुभ मुहूर्त निकरी जाई, तोहरे सब बियाह गवन करते नाहीं हो। ई कौन पंचायत लेके बैठियो हो? भर्ती भाड़ा काव लगाए हो, काव नाहीं लगाए हो? ई कौन बात हुआ? अरे पेलई काका, आप नहीं जान रहे हैं, एक फोर व्हीलर गाड़ी और 10 लाख रुपए की बात हुई है। अब न गाड़ी दिख रही है, न पैसा दिख रहा है, तो मैं कैसे जयमाल करवा दूं? जाओ नास भय, नीच कुलच्छनई। लखो, तुहें तो भगवान इतना दिहे लिहे हैं, इतना पैसा कमानो, और ये कौड़ी के महंग हो नास बनई के, दूसरे के दिहे कुछ थोड़ी न हुअत है। इतना परेशान हो, इतना लालची आदमी होइ गए हो तू कि का बताई, हमरे शर्म आवत बा कि तोहरे बराती चलाएन हम। जाओ नास बनई के, नीच आदमी हो तू एकदम। हाँ भैया, तिका पेलई काका, आपे समझाओ इन्हें, इनके मति मारी गए बा। बताओ, शादी ब्याह इतनी बड़ी चीज है, बिटिया आपन हम दीत बा, अब इन्हें धन में लालच परा है, पता नहीं कौन रस है। अरे भाई, हम धीरे धीरे कइके पूरा कइ देब, जबान दिहे हन तो अइसन बात थोड़ी ना है। अब कुछ परेशानी आई रहा, नाई कर्ज कुआं मिल पाइस। ऐसा है लखू, तू जयमलवा करइबो कि हमरे सब बारात उरात लइके जाई वापस? तू आपन यहीं दान दहेज लिहो और बाप बेटवा यहीं बियाह किहो और चाहे मार खाओ, जेल जाओ, हमरे सब चलित बा घरे। इज्जत के साथे बियाहवा करे के हुए तो करो और नाई हमरे सब निकल जाब यहाँ से। ये जौन है, यह पंचायत के भागीदार हम न बनब कि तू दहेज खरती जौन है बियाहवे रोक दिहे हो। इतना नीच कर्म तू करत हो, ये का तुम्हें बताई? भगवान इतना दिहे लिहे हैं तुम्हें, और तू नास भय पैसे के पीछे मरा जात हो। मने बेचारे वह जबान देत बाटे, कुछ परेशानी आई है, रिश्तेदारी तोहार लागत बा, और तू इतना रहम नाई करत हो उनके ऊपर, आए? इतना नहीं तुम्हें भरोसा है। मने बिटिया अपन देत बाटे इतनी बड़ी चीज, और तुम्हें दहेज के पीछे परेशान हो, आए? हम इतना नीच जानत होई तो अइबे न करित हमरे सब बरतिये, लेकिन अब तू शहर कहार में रहत रहो, हमें का पता तू इतना लालची आदमी हो। कराई लिहो पापा अपन बेइज्जती, शांति मिली गे, कलेजा में ठंडक मिला। तब से कहित बा तनिका चुप रहो, चुप रहो, जौन हुअत बा होए दियो, लेकिन तू नाई मानत हो। लाइए मम्मी जी, मैं जयमाल डालता हूँ, इनको कहने दीजिए, कोई फर्क नहीं पड़ता मुझे, दहेज मिले या ना मिले, मैं शादी करूँगा। हाँ देखो लखो, तोहार लड़िका तो तुमसे जौन है बहुत अच्छा संस्कार में बाय। बताओ, ओकर बुद्धि विवेक काम की, पढ़ा लिखा बाय, और तू नास भंग उठा छाप रहे हो, गयो शहर में, यहाँ पैसा तो कमाई लिहो, लेकिन बुद्धि तो कमाए नहीं पायो। नीच सोच नीचे रही है तोहार। हाँ बेटा, तू जयमाल उमाल डारो, हमरे सब साथे बाटेन, यन्ने दहेज, आपन दान दहेज ले दियो एक किनारे। ठीक है समधी जी, शादी तो करवा दे रहा हूँ, लेकिन अपनी बात, जो जबान आपने दिया है, उसको ध्यान में रखना। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल समधी जी, एक एक पाई के हम हिसाब दे दियब, आप बिल्कुल परेशान ना हो। हमार बिटिया आपके घरे जात बा, तो ऐसा नहीं है कि हम आपके साथे कोनो धोखाधड़ी करब या और कोनो चीज। आप खाली सदिया होए दियो, शिकायत का मौका नहीं मिली आपके। हाँ, हाँ भाई, चलो कार्यक्रम आगे बढ़ाओ, शादी ब्याह करो और कायदे से जौन है कुल शादी ब्याह जयमाल उमाल कराए के यहाँ फिर विवाह कराए के संपन्न कराओ सब। हाँ बेटा, लेव जयमाल उमाल पहनाओ, कार्यक्रम तनी आगे बढ़ावा जाए, फिर अबहीं फेरो रोत बाकी बा।